अरे यार, देखात नहीं बचावे वाला, खेदे बाबू ये यार। अरे यार काका, काहे भागत आवता? अरे यार, उ पट्टीदारिन यहाँ एक थी, उ खेदे बाटे यार, खाना नहीं देते यार, कहा था कि तू टाटी लोटा कराही खाए डालता है यार। है यार चौकी पे यार, और कहा था यार, हुआँ दरोगा पुलिस बैठा है, हमार सुनवाई नहीं भाई। अब बतावा कहाँ जाई, हमार के रक्षा करे? अरे यार, तू टाटी लोटा खाता है सही? नहीं यार, टाटी लोटा खाब हम, मनई यही कि हुआँ लोहा फैक्ट्री गलत। ई बतावा। हाँ। तू खेदे बाटे? हाँ यार। यार, तोहरे बचे के एक उपाय है। बतावा यार। और तू बच सकत है, एक काम करा ना। हाँ। शाही बिल्ली में तू घुस जा। तो हुआँ यार हमका खाना खाए के मिले कुछ? अरे यार, गंजी, आलू, सुथनी सब तोका खाए के मिले। अरे भोला जी, और तोहार हुआँ के कुछ कहू ना पाए, जौन जौन भाला ओकरे पास है, हमारे ला खड़ी हुई जाए ना। हाँ। मजा लागे उठाए चला जाए। अरे बहुत सही, हमार तो भगवान यार जना मिल गया यार, भगवान है यहाँ पे। कहाँ बा भैया बिल्लिया, कहाँ? तुरंत शाही बिल्ली ठाई होए। तो जाई भैया। तुरंत जा, नहीं चली दिखाई। शाबाश बेटा। ठीक है, जा। बहुत बढ़िया मुन्ना।